3 तो बज गल, चली सगवा खाए का। ए रेनू, रेनुआ। का? कहाँ है रे? सुतल है, का भल? तैसे नून मरचा के, तैसे सर्दी पकड़, तैसे चनवा खाए। नून मरचा? हाँ। पीस के लेके गई, तोके ना देलस का? के गइल रे? प्रीतिया। प्रीतिया गइल? हाँ। अरे भौजी लेके गइल पीस के खेते में, तोके ना देहले से। कैसन तो प्रीतिया कहत है? का कही? भौजी ना कह सकती? भौजी कहेला खाओ लबरी। लबरी ना, नून मरचा लेके गइल हूँ? हाँ। कब गइल है? तो नहीं एको आखर। भौजी कहावत हियो। कब गइल है रे? पतोह कपारे चढ़ावत हियो। कब गइल माई? अब अहिया गइल तो ना बोलाए थे। चल, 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 चला। पूरा के ले, पूरा खेत खाई दे, चल। चला खाई, उपारू के पेड़ो खाई जाई। हाँ, तो लोग को चाहिए देवा दे, अगर को चला हमारू परल त। चल, जल्दी, जल्दी कुल खाई रे। चल, उ छेरी राखा था। चल, तू बहिनी जल्दी चला, आवा जल्दी, जल्दी। अरे राम, अरे, सटारा पहिने हऊ तू? तो का करी? गोड़े में सट उतार। नहीं, उतार, चना नहीं, नहीं, हम डांड़े पे निकालब, नहीं, हम डांड़े पे निकालब, नहीं। निकाल, गोड़े, गोड़, हाँ, डांड़े पे निकाल दे। माई गोड़े में हमरे धस जाई तब। हाँ, चल। अरे राम रे राम, बतावा। लूह की सवतिया के अकेला अकेला चना खाया। हाँ, एक बार ना कहा ना बुरा चना। भौजी तो, भौजी कहवावत है। बड़ी भौजी कहला। खाई, खाना बनाई तब न पूछी, कतौ जाई आई तब न पूछी। का कहियो के भौजी? का करी? सर्दियों जन जियरा हमार जा रहा था। ये रे नुआ। हाँ। सही कहा के घरवा ना चले, बेट फंसा ना। हाँ, माई चल ले, चले। हथवा में बेटवा लगी बहिनी, नहीं तो बेट ना लगत है। तई सरसोईया देख के चला। अरे माई चलती रही, तथा जैसे चाव चाव का जानी का करत ही, देख उखिया फाड़ ले, अखिया कनवा तो। चाहिल ना बाकू, चाहिल ना बा, बोवा खुद तब ना तुम्हें मया लगा। हाँ। बोवा का हमें बा। अरे मोरी माई, बहिनी कुल फुनगी खाए गेल, कब का आइल है। अरे राम रे राम। का हो? कब का आइल हऊ? हाँ? कब का आइल हऊ? खोटला, खोटला। कहो बहिनी, कब का आइल हो? तोरा धुआं फूटला रतिया। अबहिया, अबहिया उता है ये। पूरा खेते का फुनगी खतम हो गल, तू बहिया उता हऊ? हाँ? तोरे आग लगल खाए बदे यार, ये एक के तो मूड़ी लौकत है चनवा में। तो कुछ सियार चल गल तो हम का करी? चनवा सियार चल गया। ये रे नुआ। का? तई खोट के एक मुट्ठी हमर। हाँ, दे थे। ए मम्मी। ए अम्मा। ई कब्बा काहे ना खोटबा खा सकत ही, हम्मे कह दे खोट के दे। ते पुड़िया खोट के हम्मे दे एक मुट्ठी। ए मम्मी, हम्मे दा खोट के हले खाए। खा ला। हमरे चटनिया में मट्टी चल रही। चटनिया में मट्टी चल जाई, कैसे बोला था जी रे? चटनिया। चटनिया में मट्टी चल हाँ, तो खोज ला कोनो बढ़िया एकदम, जौन तेज तेज बोला, नटई फाड़ के। एक खेते फुनगी ना, एक खेते में छोड़लू माई। ना चटनिया, हाँ? ए तोरा धुआं फूटल, निकल चल खेते से निकल, पूरा निकल। रात 2 दिन बाद माई। चटनिया में हम नकुरा छीन के मत खाऊ। दा तनी से दा। चल निकल ले, निकल ले खेते से, अरे नुआ। देख माई ना देता। निकल खेते से निकल। ए दा हो भौजी। निकल ले। ला। ला। कटोरिया है, यहाँ करे ना खपासी दे भाई, क्या भैया, जौन अंगूरी से देती हो। माँ चटनी न दे। आ, हमरे पेड़वा में लग गई। खा ला, खा ला, तोरे आग लगल है। पकड़ रे। आय हो मैया। अब बस, हमार चटनी मत छुअत जा, हमसे बर्दाश्त न होई। ए बच्ची, नहीं। नहीं खा रे। तू एक घर भगा। कुल फुनगी खा के घर भगा। उठ रे। आ? उठ। काहे? उठ। खड़ी हो, जल्दी खड़ी हो। काहे? खड़ी हो पहले। का भल? खड़ी हो। मुड़ धोती ना। धोती ना मुड़े पे। आ? मोबाइल ले लेहु निपोरा, ले लेहु एक ढक्कन, चल देहु साग खाए कि हाँ, फलाने के पतिया साग खा। करे उ कौन खड़ा हो रे? बुढ़ऊ। बुढ़ऊ है? हाँ। प्लाजो पहिनले है? बुढ़ऊ चड्डी में प्लाजो पहिनले, मतलब चड्डा नहीं कर बुढ़ऊ को। खच्चा, दांत हाथ तोड़ दे, छिरा नहीं ता। बुढ़ऊ चड्डा पहने तो हम का करे अम्मा? हम जाए काम कर। पुतला है रे, ध्यान ना दे, पुतला बनाए के टंगले है कि चनवा में जो कुछ परे ना। अरे देखा हुआ, यार बुढ़ऊ, और बुढ़ऊ को बाबू। चल जो घरे। के? घरे निकल, निकल घरे। अरे राम रे राम। ये रहा। का? ये रहा। का? ये रहा। हिलना लग गल कुल। हाँ, ये हम दे। हमार चटनिया ना ला ना। बोला। दे चटनी हम। नहीं। क्यों ना खाए चटनी? नहीं, हम देबे ना करो। दे रे। चटनी दे। चटनी दे। चटनी खाए, साग खाए लो। तोर बाबू बोले हन? हाँ? साग खाऊ तोर बाबू बोले हन? तोर बाबू बोले सकबा? ए माई। हाँ? चटनिया में लहसुनवा बिना छिलला पीसे है। दे हम के दे। एमा मारत है कुल। तोहरो जैसे आग लगल है बरधा की नाईं। का रे, रे? हाँ? किसे पूछ के रे साग खाए रे? शाबाश बेटा। सब देखा, उनके पतोह साग खाता। अरे, साग खाबू? तू का खाऊ, हम खाओ। साग केउ ना खाई? तो तू का बुढ़ौती में साग खा के मरबू का? हाँ, साग हम खाओ। ए बुढ़ौती में साग ना खाल जाला। हम खाओ। बिना कहले कोरोना पकड़ ली, तोरे हैजा पकड़ लेही। हैजा प्लेग धर लेही। खाओ। ए अम्मा, हाँ। एमा के भोड़िला का? निकल गई भोड़िलवा रे। भोड़िला, भोड़िला, भोड़िला। आ? भोड़िला है बरधा की नाईं? आ? भोड़िला है वो? भोड़िला निकाल के खा लिया। भोड़िला है? हाँ, तो निकाल के हम ना दे पाइलू है? अरे आ? भाई। हम ना दे पाइलू निकाल के? कैसे, कैसे हम टोट टोट पेड़ तो खोटा था ही। अरे माई, तोर लौकत ना का? तोर लौकत ना रे? हाँ, तो खाए के मर जो ही कहूँ। हट, हमारे अगले बगले मत खोटा, हमारे अगले बगले मत खोटा। ए बुढ़िया, तोर लौकत सच में भोले। अरे। का है रे खपचैया? का हा? का हा? हाँ? हाँ, सभी लड़कन के नाते? हाँ? एकदम बेशर्म है का तेरे? हाँ? एकदम बेशर्म है। हम जाते ऊख तोड़त हम। हाँ, ऊ हमार बाऊ बोले हन हो। अच्छा, हमार बाऊ खबर दबू का उनकर? हाँ। के कर है चनवा रे? अपने खेतवा में एक दूसरे के हमरे? नहीं, बब्बा के, बब्बा बैठ खड़ा है। अपने खेतवा में है रे? हाँ रे माई। दिखात ना है रे। अपने में है बुढ़ा। अपने में हो? हाँ, अपने में हो? हाँ। मालूम के कर हो? गुड्डू बो के खेतवा आई है। आ घुस के जो कुड़कुड़ावत हो। हाँ। हाँ। तो का करी गुड्डू बो कहत? हाँ, तो जाला तो कुछ यहाँ तो कायदे से फूटी ता। हाँ। हम जाती जा। जात है? हाँ। जाती बहनी? हाँ। जाती जा। अरे माई, अरे माई, अरे। जो खाई के चना, ले चना, ले चना रे, ले चना रे। बिना कहले ना। ए, अम्मा, एक बात बताऊँ? हाँ। जा तो जाती, बाय। जा। बाय। हाय। कहाँ गलू माई? तू घर के कब से खोट, एक बार ना कर ले, कहूँ ले ले। निकल, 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 छीन ले, जा। एक मुट्ठी चना खाए ना देनी नहीं।